हमरे बूढ़ा गरिया तो चल गए रहा, हाँ। लेकिन हमरे सारे गरिया दे। अरे वो हमार करेजा, वो हमार जान है यार। अरे अब्बा, भगवान बरसे हैं, 5 साल से पूजा करी थे कि हमरे ऊपर कुछ नोट के बारिश कइ दियो। अरे कटफोरे के ई मजाल भैया कि हमरे खेते में पानी भर दिए यार। उन्हें हम कहना कि हमरे खेते में पानी ना भरे, अब से मशीन से भर के तब बैठवाई। आज कहूँ भरा होई तो मार डालब सार के, यहाँ गाँव वाले तो पता नहीं, पहले मैं देखा ही दियो चल के। कटफोरवा सार हमसे बचपना से जलन करत चला आवा। बताओ, हमरे खेते में पानी भर दिए। आप देखी तो पता ही न सार के, मार डालब सार के यहाँ। यह सार कटफोरवा हग के चला गए, बताओ, किरवा हग गया है। उनके सार के किरवे परी गाड़ी में यहाँ जलन करी है तो। यह भरे है पनिया भैया, बताओ, इतना पानी भर दीसी कि अब एका हम सुखवाई कौन मेर यार? एका सुखवाई के तब हम यार इंजन से पानी भरी तब बैठवाई। इतना मजाल उनका यार कि पानी भर दिया हमरे खेत में। आज काट डारब ससुरो कहिया, चलो मिली पहले उनसे हम। बहुत नौटंकी होई गई इनके। अगवा देख लियो तो। बताओ साला पूरा भर दीसी, यक्को कोन बाकी ना है कि जौने में पानी ना लाग हुए। अब पूरा एका हम साला मशीन लगवाए के उलचवाई पहले, तब मशीन से पानी भरवाई अम्मन, तब धान बैठवाई। अजीब जमाना आई के बताओ, हमसे गद्दारी करिहे ससुरो। आज तो उन्हें यही गेड़ासा काटब जौन चलत ना हुए, जौन में धार ना हुए, कब्बो लगवाए ना हुए, वही मेर काटब सार का। यही लेवम जाओ भैया, तुहूँ कचुआए रहो। कचुआए हन? हाँ। जब जाने कि पानी बरसा है और खेतवा बैठावे के है, तो ओका बान्हे ना आवे के चाहिए, हम आई तब होई पाई। कबो खेती करे ना, ऐसे नहीं कि हमार परदेसवे राम भाग जावे नहीं किया ना है। हाँ। बस वही तो, इधर उधर घूमो, वही सीखे हो। तो काहे ढकेला था मैं? ढकेली तो जल्दी जल्दी चलो, तोहार तो गोड़वा ही नहीं चलत जैसे। जाता बान्हे हो। चलो जल्दी, देखा जाए, कौनो पनिया ना कटाई लीन हुए खेतवा मा से। का होई गवा? पनिया देखो है ही नहीं खेतवा में अपने। अनेरवा के लड़कवा लागत तो सुबहिया आई कटाइस है। ई खेतवा अपने हुए का? अरे अब कनपटोन बटो तोहार फाड़ दिए यार। दिन भर खाली इधर उधर छुछुआबो। ई नाई कहो कि आई देख ली खेतवा, कहूँ कटा वटा तो नाई है मेड़। अनेरवा के लड़कवा सुबेरवा आवे, वह पानी का कटाई के पनिया। तो कूदो, कूदो। तू ही भरबो। हम काहे भरब? हम भाग जाब काल परदिया, हम काल परदिया से भाग जाब। परदिया से ना भाग जाओ, एका बैठवाए तब तू का जाए के। हरदम, हरदम मार गारी हम मारो ना। मार गारी हरदम। अबे तो मरबे किया ना है। एक खेतवा में पहले लथारत तुमका हम। हम काल भाग जाबे। अब मुँह हमार तकबो, एका मेढ़िया बनबो। अब वहाँ का उठोबत ही रे? मछरी हेरत हो, मटिया या हरिया तब हरिया का उठो? ज्यादा बोले हो ना, 18 साल का भय ना तो वीजा पासपोर्ट बनवाए दियो, तुम्हें तो पैसा चाहत रहा सिर्फ कि जाओ कमाए के दियो पैसा। अब यो करवाओ तो ना, आराम करो। आराम आराम ही करो। तो हेरे हो जिंदगी भर। फालतू बात ना करो। फालतू बात ना करो। हमसे करबो? वहाँ पैसा चाहिए, पैसा, पैसा, पैसा मारे डालत रहा। अब कहा ओका तो कतनिया बताई? कौन में कतनिया हो जाता है? कतनिया के बताओ, हम नहीं जानी। देखो, ऐसे माटी दूर से लियो। हाँ। ऐसे मेरे चढ़ाओ। हाँ। ऐसे। ठीक है? कतनिया हो? हम सोचन ना कि पनिया होई, तो जाबे उनका गंबे पोकई बाबा के ट्रैक्टरवा बलाए लेबे। ऐसे? और ओका करवाए लेब। ये ऐसे? अरे, अब तू का पहले थारा बप्पा यही मैया। ई ऊपर मटिया तू धरत हो या बाहर रखे के मेढ़िया पैया? ऊँच करत हो वैसे? अच्छा यार। हाँ। तोरे सबका तो पैसा मारे डार रहा, तो खेती बारे में का जानी? बहुत पागल आदमी ही त यार। ओका बान्हो, हम उधरिया जाई देख के। बान्ही था। हाँ, जाई दे हम। पूरा गाँव हिया डारे, लेकिन मिले नाई ससुर कटफोरे। कटफोरे गाँव में यहाँ नाई दिखाई देत है। बताओ, खेतन में होइहैं, हमें पक्का पता है, खेतन में होइहैं। लाओ, पहले छाता बंद कर ली, तब मिली इनसे हम। पानी तो नाई बरसत है। घर घर ना खेलब, जैसे घर बन। ए कटफोरे, ए कटफोरवा। और सुक्खा भैया, का हाल है? सुक्खा? अरे हाल का छोड़ो साइड में, पहले हियाँ आवा तू। तोहार काम है, तू हियाँ, ठीक है? अरे आइ जाने काट डारा, वैसे मूड़ हमार गरम है भैया, चला आवो। का परपरात ही बे? चला आओ ना, बहुत मारब, बहुत मारब, बताए दिहन। बात बोली तब तोका हम बताई। का हुआ हो? का हुआ? का रे कटफोरवा। हाँ? ते हम्मै ई बताओ। बताओ। तोर खेत झूरे है। हाँ। और हमरे खेते में यहाँ पानी काहे भरिस? तोका हम बताए ना कि हमरे खेते में पानी ना भरे, तो ते काहे पानी भरिस? यार, हम कहाँ पनिया भरे ना यार, भगवान बरसे है। भगवान बरसे हैं, 5 साल से पूजा करीत है कि हमरे ऊपर कुछ नोट के बारिश कइ दियो, जवन करते ना है, उहाँ मेहरबान इतना होइ के यार कि पानी बरसे लागे। तोहरे गुना काल हुए, काहे भैया भरे हो? हम कहन ना कि अब से हम धान भर के पानी इंजन से तब बैठवाई। भैया। और तू काहे भर दियो? भैया। हाँ। तू कहे रहा सुबह सुखो के खेतवा में पनिया कटाई दियो, कटाए आयन। हट, हट। यहाँ बिया, यहाँ करम दादा, का कहत रहा तोहार भैया? अरे वो कहत रहा कि जाई हम घरे खाना खाए आई, तो हम कहन जाओ। कहत रहा कि सुखा के तो हम पानी कटाए आयन है। पहले बतिया सुनो, उ हम नाई भरे ना। और सुनो बात, जब नाई बरस रहे भगवान तो हम कहन मेघा लुटवाई दी। पहले हम पहले न पता रहा कि तोहरे गुना काल हुए, काहे के लुटवायो? मेघा काहे के लुटवायो तू? और सबके खेते में बरसात और सबके खेते में भरवाते हो, हमार खेत छोड़वाई देते हो। तू काहे के भैया भरवायो पानी हमरे खेते में यहाँ? नाई तो एका बताओ काहे भरवायो? अरे हम भरवाए ने भैया, जब भगवान बरस दिन तो हम का करियो वहाँ? भगवान काहे बरसिन यार? भगवान से तू काहे कहे बरसे कहिया? तब तू फोन लगाए देतो भगवान के लगा कि ना बरसो हमरे खेतवा में यहाँ। अरे यार, तहार इतना मजाल होइ गए, तू यार दुश्मनी रहा हमसे तो हमसे दुश्मनी करते, तू भगवान से काहे कहि के यार पानी बरसवाए हमरे खेते में? बताओ। हमारो में कौन गलती है यार? भगवान के केउ रोक पाई? तू रोक पाइबो? तार कांटेक्ट है, तार कांटेक्ट है। बताओ के पछोड़ुआ के बैल नाई मरत रहा, तू कहि कहि के फोन लगाए लगाए के ओकर बैल मरवाए डारियो, उ मरि गए आज। बताओ। देखो, केहू के कहे कुछ नाई। रोए रोए बतावत रहा। केहू कहे कुछ नाई होत है। होत कैसे नाई है यार? कुछ नाई होत है। दिन रात तू मनावत रहो कि ओकर बैल मर जाए, ओकर बैल मर जाए। तहार एक फालतू ना बोले का ध्यान रखो भैया। ए कटफोरे। सुखा। तहार बियाड़ा चल रही रहा, वही खरते तू यार दिन रात मनावत रहो कि यार मर जाए ओके बैल। अब आज ओके बैल मर गा। तहार कांटेक्ट है कुछ। तू फालतू ना बोलो यार, तोहार जौन काम है तौन काम बतवाओ जाओ। बतवाए के नाई है। ई बताओ पनिया हमरे खेतवा में यहाँ कौन मेर ओका उलचुआओ? ओ पागल आदमी हो यार, तू का कवन मेर समझाई? अब आई के बाद धान बैठौरी, अब अम्मा लियो बैठाए, तू झूठे जाबो तेल लावे मशीन में डलबो, ओकरे बाद खेत भरबो। हमार धान, हमार खेत, हम बैठाए अपने मर्जी से, तू के हो बताए वाले? जौन खेत में पानी भराए हो हमरे, ओका उलचुआई दियो, नाई हमार और तहार ठीक ना होई, काट डारब। ओका उलचुआओ। पागल आदमी है यार, तू जा यार, तू जा हियाँ से यार। जाई ना, कलियाँ देखी तो झूर चाहिए हमार खेतवा, नाई तो गाँव वालन का बतवाए के ना, गाँव वालन का अरे बतवाए के ना, बलवाए के। हाँ, वह मने वह थोड़े मिस्टेक होइ जात है बोले में यहाँ। गाँव वालन का बलाई के, अब यस मरवाई भी कि गाड़ी नस तहार ढील होइ जाई। समझ जाओ ना, अब हम ढील कइ देबे, जाओ हियाँ से। फालतू ना बोले। औकात में रहो कटफोरे। औकात में तू रहो। अब अभी तक नरम नरम सुनीत है, का ध्यान रखो। नरम नरम ना है, गलतियों के ऊपर से सीना जोरियो करबो यार, पंचायत बैठवाई देबे यार तोरे खिलाफ। पंचायत बैठवाओ चाहे मुकदमा, उसे नाई दिक्कत है हमें। यार भगवान तक पहुँचे हम जानित है, ओका हमार खेत खाली करवाई दियो, इज्जत चाहे तो खेत खाली करवाई दियो। तो जाओ भगवान से मिलो, हम भगवान से ना मिला, तुमसे मिला, तू भरवाए हुए पानी यार। हम का करे भरवाए है? बहुत हुई, अब हम जाई थे, मिली थे उनसे। किसे? अनियरे के लड़का से मिली थे। जाओ अनियरे के लड़का से मिलो। वहू के यहाँ बताए थे कि तोका गरियावत रहे हैं। सुने ना, अब और रस्तवा में यहाँ। फालतू झगड़ा ना भिड़ाओ, का ध्यान रखो। फालतू झगड़ा बतावत हो, रुक जाओ, जाई थे, बताई थे, ओका तब बताई थे। चला जाओ ना, कार्ड बहाई दे यहाँ से। अरे तो मार डारा, अब लौट आए तो गुस्सा शांत होइगा कौनो में यार। का हो संतोखी? का हाल है? हाल तो ठीक है हमार। हाँ। लेकिन सुनेन है कि तू यार कटफोरे के खेते में पानी कटाई दियो है। हम का करे कटाएन है यार? अरे भैया गयन नहा उ यार हमरे खेते में पानी भर दिहिसी। अउ जानन नाई हो, हाँ। तू का गरियावत रहा यार। तोरे बूढ़ा गरियाइस, तोरे सरीवा कहिया गरियाइस यार, बहुत गरियाइस। उनका ई मजाल, हमरे बूढ़ा गरियाए तो चल गए रहा, हाँ, लेकिन हमरे सारे गरिया दे। अरे वो हमार करेजा, वो हमार जान है यार। अरे बाप रे बाप, अरे तो बहुत गरियाइस भैया, मार डारे हो, मार डारे हो, मिलिहैं कहूँ तो मार डारे हो उन्हें। जाए तो उन्हें काट डारी तब सार हो गई यहाँ। हाँ। हाँ, जाए तो दोनों भाई में हैं। हाँ, चली तो, चली तो। बल्लम फरसा लइके ही जायो। हाँ, जाए तो भाई, बंदूकिया उठा ले जाए थे ना। नहीं, नहीं, जाओ। जाए थे, जाओ, जाए। बहुत बड़ा है। हाँ, जाए। भले हमार पटीदार हुए तो का से। हाँ, हाँ, ठीक। दाग दे, पक्का दाग दो। दाग दे, दाग दे। ठीक, ठीक। देखो ससुरो कहिया, 5 घंटा होइ गया, अबहीं तक ना आया हुआ। हम लियावा करवाए उरवाए के आए हन, पुल्फा बैठा हन, एक थरिया खाए ले हैं, 2-2 घंटा सोई हैं, पता नहीं का करे लागत है, जीव कचुआई दिस। का भा भैया, का चिल्लात हो? आए तो गेन। आई गयो, जैसे कितना बड़ा तीर मार दियो, 5 घंटा होइ गवा तुका गए। कहाँ, 4.5 घंटा भवा, 5 घंटा कहत हो। पर तुका पे यही मारे लागत, रिस लगइबो तब। चलो, कहाँ चले? चलो, ओका बैठाओ, और कहाँ चले खाए? अब दादो हमार यार बंदूक पेटी में लुकवावत है, ये दहशत वाला सामान होए तो देखा के चले के चाही कि गाँव वाले देखें तो थर्रा। अब चले थे कटफोरे से मिली थे, उनका ये मजाल कि हमरे ससुरारी तक पहुँच गए। अब ससुरो हमार मुँह देखत हो, जाए के बैठाओ। जेकर मुँह देखा, जेकर देखो, ते ना कहन सरीवा के अपने बुलाए लेओ, तब पूरा दिन कट जात वही देख देख के। अच्छा। का हो कटफोरे, मेढ़िया कटा लेना वो तो सही रहा, बूढ़ा के हमरे गरिया दिया वो सही रहा, लेकिन तू हमरे साली तक पहुँच गयो। का हो संतोखी बेटा, ई कुल काव कहत हो? तू हमरे साली के यहाँ का गरिया दियो भैया? हाँ? ई बताओ, सुक्खा तो नाई कहिन है? हाँ, हाँ, वो नहीं कहिन। अरे, वो बहुत कुत्ता, कमीना, बौरहा और जितना भी कहो, सब कम है। के? गधा भी है। ऐसन काहे कहा था भैया? अब भैया, तू बताओ अपने, ई बताओ, एमा पानी भरि गा, भगवान बरसिन तब भरि गा, तब वो काव कहत है कि तू कटायो तब हमरे में भरि गा पनिया। मैं झूठ ना बोलिए, कटाए होबो तब। अरे भैया, तू जौने आदमी के अरे, मैं बहुत हमार खास रिश्तेदार हुआ है। बहुत कमीना आदमी है, सही बताए थे वो। वकरे कहे मा केहू के देखेउ, उल्टा सीधा कहेउ ना। बहुत कमीना आदमी है। सुनो, दुइ आदमी के बीच में बहुत मूड़ फोरवावत है भैया। अरे, अब हमें तू गोल गोल ना घुमाओ। अब गोल गोल कहाँ घुमाइत है? रुक जाओ, जरा निकालित है। निकालो, निकालो जरा। भैया, काहे डरात हो? हम गोलियों के बादशाह हैं। गोली भी निकलती है तो हमें सलाम करके निकलती है। तुम गोलियों के बादशाह है ना, बंदूक है ये। ससुरुआ करत हो से, अब हमरे टट्टी उतरी जाई, देखो बंदूक लिहा है वो। गोली के बादशाह, हाँ। अब एक फायर करे दियो, अब देखो का होत है। अरे बाबू, कुछो ना, हम जाए कि खिलौना उलौना हुआ, यही से कहन ना। खिलौना समझो तो असली हुआ, असली। बाप दादा 1980 से हिफाजत से रखे हैं। अरे तो रखे भैया, तो रखे रहो। हम कहाँ कही थे निकालो का बहिरवा? हाँ, तो फिर झूठ ना हमारो बोलो। ऐसे गांड फाटा था, देखे होता। नहीं तो हमरे कुछ नहीं कहा गा है, जाओ अब भैया। तू ससुरो नरियायो ना, थोड़ा नरम होइके बोलो, देखा तो बंदूक लिया है। गोड़ जोड़ लियो तो छोड़े दीत है, आइंदा से पंगा ना लियो। हाँ, ठीक। लेकिन सही से बोल तो लियो भैया, चलो जाओ।